मशीन मारे सारे खराब कइ डाए हैं पूरा। अबे 7-8 हजार क मशीन लइके आए ही, पूरा मारे बेकार कइ देहें पूरा सारे मशीन पूरा बेकार। ये ललउआ कलउआ भैंस गौरू सारे जियाए ले हैं, हमरे भरोसे जियाए हैं। हाँ, आपन मतलब ना उ देख पावत हैं। हाँ, जब मारे हा तो एकदम परेशान कइ के रख देहे, हाँ, ले खा, ले जा। अरे यही में एकदम परेशान कइ देहे हैं। यही में के आए, ललउआ कलउआ आए के यहाँ पार्टी पूरा मनावत हैं। ये सारे खाइ लेते हैं, हमका सब मतलब करबे ना करते हैं। आज चाहे जौन है, आज ललउआ कलउआ से आज मुर्गा खाए के आज छोड़ब, चाहे जहाँ से बनाए खियइहें मुर्गा उर्गा, आज मुर्गा उर्गा खाए के उनके घरे से आज तबे अब खियइहें मुर्गा। हाँ, खियइहें सारे उनके घरे आज जाए के हम सारे के बेइज्जती हम कइ देबे एकदम। का बोला ललउआ? का बे कलउआ, साला कुछ समझ ना आवत है। का हो बे? साला मुर्गा उर्गा कुछ खाए के मन करता है। एक दिन प्रेमचंदवा खियाए रहा, उहे खाए रहे। एक मुर्गा और बा बे। का बात करे? बाटे एक मुर्गा? कम से कम 2-2.5 किलो बा। मस्त। कौन कलर बा? अरे यार, एकदम लाल लाल साला, एकदम बहुत बढ़िया बना। इतनी बड़ी बड़ी गोड़ा है। अरे बस एकदम जान ला ओकर मजेदार है। एक काम कर, तू ओकर मुर्गा आज कैसो भी कह के व्यवस्था कर ओका। वो खिया दे होए। ठीक है? प्रेमचंदवा के? हाँ, नेवता दे। अरे जान पाए सारे खियाओ जान है, तो हम तहन खा जाए, सूंघा सूंघा तो ऐसे आए। अरे आए के तो खियाए देबे, ना आए तो हम तो खाबे करब, बाबू खाबे ना आए हैं, ललऊ कलऊ बचा हैं, खाए सारे जौन हो देखा जाए। हाँ। हेवा देखा, प्रेमचंदवा पगला आवत है। का बात करे? अरे, ये तो सरवा भागा चला आवत है बे। का चला आवत बे, देखा। तो जानते नहीं गई। एका का पता सारे के? ना पता ना। आज एका खियाओ मुर्गा। आज एका खियाए दे। आज एका बोला खियाए दे। आवे दे। आवे दे, देखी का होत है, आवे दे। देखा सारे देवर भौजाई सारे बैठ के सारे खात हैं, गजब सारे चूतिया हमका बनाए हैं। चलते ही सारे के इनका हम देखत ही वहीं इनका हम। अरे ललऊ कलऊ भैया, जय राम। अरे प्रेमचंद भैया, जय राम भैया, बैठा, बैठा, आप बैठा। अरे बैठा, बैठा, हट जा यार, हट जा। वही बैठा थे। भौजी जा तू घरे। ए, रुका यार, अरे यार, प्रेमचंद भैया यार, बैठा, रुका यार, ए, ना यार। अरे जाबू घरे में, तू यहाँ खड़ी है, देखा था, मने आए हैं दुआरे, तू यहाँ खड़ी है। बैठा, कुर्सी बैठा, बैठा, प्रेमचंद भैया, बैठा, बैठा। बैठा, आज तू सब हमारा पार्टनर है आज के। बैठा। केस प्रेमचंद भैया, बड़ा सुबेरे सुबेरे चला आया यार तू। यार भैया, वो दिन हम सुने रहे भैया, पार्टी दे करवैया हाँ, यंग मारा हम भाई सुने तब यंग मारा आए, हम कह रहे हैं मुर्गा खिए कटे। पार्टी? पार्टी उर्टी कह रहे का था इनका? के कहे रहा भाई? ए, जब आए रहे वो दिन परसों ही ना बतिए भाई समय के। हाँ यार, वो दिन उनकी जिंदगी रहे जब पिए रहे तो। हाँ। अरे यार, तू से कह रहा है अरे कह रहे हैं ना भैया, तो काम खियाओ बे भैया। हाँ, मुला भैया, मुला आज हम बिना हम खाए हम जाब ना। यार, तू जिद ठान ले यहाँ का यार। ये है पक्का। भाई, पैसा हो ना जाए, आज हम घरे खाना खाए के ना आए यही। आज तोरे घरे हम खाना खाए के, मुर्गा खाए के तबे हम जाब। मुर्गा खाबे यार, दाल भात खाए ले यार। ना, दाल भात रोजे ही खाते हैं यार ना। वो दिन कहूँ देहन आया भैया, मुर्गा खियाओ हम। असल में आज बाबू है ना। देखा कलऊ भैया, बात तो यार सही है, मुला ललऊ हमका बताए, कहे रहेन हमका, हम कहेन तो मुर्गा खियाउब हम। कभी नाम चेंज मुला भाई यार, हम आज बिना खाए हम जाब ना। यार, कुछ करा यार। चाहे कुछ भी हो जाए, ना तो हम यहीं सोउब। पैसा ना ले। हम यहीं सोउब, जाब ना घरे हम। हाँ, जाब ना भाई, बिना हम खाए ना जाब हम। अरे यार, यार, इनका यार समझाओ, चला तू अपने दुअरवा रहा, हम ना, ना, हम दुआरे ना जाब, अब आइ गए, यहाँ से हटब ना हम। यार, इनका समझाओ। यहाँ से हटब ना अब। देखा, हमार बात सुना, हमार बात। हम हटब ना अब, वैसे बैठ जाते, हम हटब ना, हम बैठे रहब हम। अब मुर्गा बिना खाए हम जाब ना हम। भाई, वह दिन ना कहो तो है ना, मान, चला जाइत हम। कितना लाई जाए, बता, पूछे, कितना लाई जाए, पूछ। कितना लाई? ए भाई, मान चला, 2 किलो मान चले। हाँ, अरे यार भाई। 3 किलो मुर्गा लाओ। हाँ, भाई, 2 किलो हम तो भाई खाब। लेकिन एक बात सुन, इनका समझाए दे कि अपने घरे जाएं। अब हम बुलाओ तो चला आया। ना, ना भाई, हम, तू सब जा, हम घरे ना जाओ, हम यहीं रहा, हम चलते ही ओलरा रहा भाई। ठीक है यार, इनका समझाए दे। हम यहीं ओलरा रहा भाई। ये ना बनाओ तो यार। नहीं, ना भाई, घरे में बिल्कुल ना जाओ, हम घरे मना कइ दे। यार, ये कैसे बिना, यार? बिना हम खाए ना आओ। भरोसा देखा, हमार मेहरारू है, बाबू एक घरे हबो ना आए हैं, समझत ना यार। बात सही है भैया, तू अपन कहा भैया, हम यहीं बैठा रहब, हम पक्का रहब, हम जाब ना, हम बैठा रहब, ना हम जाब ना, हम यहीं बैठा रहब भैया। बात तू मिला। ठीक है भैया। सोवा तू। हम ही चलते ओलरे चलते ही हम, चलते ओलरे ही हम। हाँ, जा तू सब भैया चलते ओलरे ही। भैया, तू मुर्गा खा ले, चाहे जैसे खा। ठीक है, जा, जा, जा भैया, हम चलते ओलरा, हम जाब ना, हम कत्तो। हाँ, जा। लउआ, साला, ई तो अपने घरे लेटा बाटा ही। हाँ। ये सारे मुर्गो कहाँ से लावा जाए? हमरे पास पैसो ना आया है। एकरे घरे जौन मुर्गो बा। का बात करे? कौने दिन काम आए? बाटे? 3 किलो मुर्गा एकरे पास बा, बहुत तगड़ा। बस सारी अपने घरे लेटा बा, जेकरे सारे मुर्गा गायब कर देवा जाए। यार के होए ना भाई, सही बतावत ही भाई। सही कहा ते कलउआ। आज इका सारे मुर्गा उड़ाए दे। मेहरारू एकर भाग गया है। का? के बा ना। का क्यों हवाई ना आवे करे, मुर्गा सारे खा लेवा जाए हम तैयार। एहू सारे खियाए जान ना पाए। इनका का पता चले सारे का, का हम सेंट मारे में मारते थे। सब सारे के मुर्गा जौन हो देखा जाए। आज रानीगंज से लाई। चल खाई ले। अबे, मन मुर्गो ही ना आया बे। हाँ, साला वो अपन दुआर छेक के सार बैठे, प्रेमचंदवा बैठा बाटे, ये सार मुर्गा ही ना आया है। अब का करी? घूमत न हो, सारे घूमत न हो, देख। चल देखा जाए कतौ हो। देख, देख, देख। वाह, सारे पूरा झुंडवा बा। वाह, देखा, सब पूरा दुआर वही पड़ी है बे कलउआ। कई मुर्गी है भाई। कई मुर्गी है, बस एक सेंक दे ही में। एक एक खिरवा, एक एक खिरवा, नियम बना लिया तू। प्रेमचंदवा ही का ना? हाँ, नियम से काम करा रे। ललका वाला लेक है ना? हाँ। एक भी कलउआ मुर्गा है, जाए ना पावे। बिल्कुल नहीं जाए। अरे, जाए दे। हमने पकड़ी इतना मुर्गा। घेर, घेर। बात ना बने बे ललउआ। तो सही कहा थे, मुर्गा पकड़ ना पाओ हम तो। ये तो बोरिया लाओ। हाँ। ये तो तसला लाओ। तो देख, तसला बाटे। साला प्रेमचंदवा इतना अपने लिए खतरनाक योजना बनाएगा। ले ले, ले ले। ले ले, भाई जी। हाँ, चल। चल। तो ढाँप दीजिए। जाए न पावे कलउआ, इज्जत वाली बात है, इज्जत वाली बात है। ये करिया ही ले ले, ले ले, ले ले, ले ले। सारे। देख, वो जाता, वो जाता, देख, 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 जाए न पावे। पकड़ सारे, पकड़ सारे, ई प्रेमचंद। अरे साला प्रेमचंद पूरा बॉडी डैमेज कर दिया साला। आज मुर्गा खा भागी बैंक का, वाह, वाह, चल, चल, चल। देख, ध्यान दे, मुर्गा जाए न पावे, इज्जत वाली बात, ई सारा अपन दुआर छेके बा प्रेमचंदवा। गोड़ हाथ टूट गया, लेकिन मुर्गा ना छोड़। हाँ, जाए दे। चल। हाँ, एकदम जान ना पावे मुर्गा, हम तो पकड़े आहे ललउआ कलउआ। हाँ, भनक न पड़े पावे। हाँ, बहुत सही जगह। बस, सही जाता है। बस। चली गई बहन, हम तो भाग गए हैं। अब का करत जाए? पकड़े बिना जावे ना। इज्जत वाली बात आ कलउआ, जाए ना चाही, जान ले मुर्गा। अगर ना मुर्गा मिला तो हमरे लगे पैसो ना आया है। फ्री के मुर्गा। बाद में कहे जिन ते हमका। बता देते हैं। कावा, इन्हन भाग जात है। मुर्गी गांड भाई यहाँ नहीं बतावा। आज आगे से चल घेरत है। प्रेमचंदो ज्यादा चालाक यहाँ। आगे से चलते घेरे। अबे ललऊ कलऊ चालाकी नहीं। हाँ। कलउआ ते आगे यहाँ कैतिस जा, हम यहाँ कैतिस जाते हैं। जाए दे, मुर्गी जात है। बतावा। तू सारे बोल बोल भगा दिए थे। अब नहीं भाई, झाल। साले, भैया, भैया। ललउआ पकड़े ही आज। का बात करे, पकड़े है? अरे, काम होई क्या? हाथ मिलाओ पहले, हाथ मिलाओ, हाथ पकड़, साले, लाई चला। रुक जा, रुक जा। जाए दे है जिन। आराम से। अरे, तू काटा तभी। आराम से सारे, इतने खाइया ना। रुक जा, ते कहा थे कलउआ, रुक जा। ऐसा सारे ना भाग गए, तब तू पकड़ दो। अरे, पकड़े, हाँ, बोले, पकड़े, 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 पकड़े। कलउआ काम होई गया, काम होई गया। चंदवा का काम होई गया। जान ना पावे कोनो गाँव वाले। कोई क्यों ना? जान ना पावे। ललका कह रहे करियो, ओका सारे का कलर पता चले ना? ओका का पता? चल, जाए दे, जाए दे। मना एक बात देख कलउआ, हाँ। जेते अब एक काटो, तो फिर मसाला वसाला रेडी कर। ते मसाला रेडी कर, भौजी के मसाला वसाला तैयार है। कर देबे, बढ़िया काटे। हम एक काट पीट तैयार करते हैं ना। तो चल, हम एक काट पीट तैयार करते हैं।